शायद हमें ननद रानी फोन वोन नाय करती हैं। ऐसा पूछबो ना कि भौजी हमें काव देत हू। अरे काव लिए उनके ताई काव हैं, हर दाईं तो आवत ही रक्षाबंधन पर कपड़ा लत्ता, साड़ी कपड़ा, त खर्चे में खर्चा तो बढ़ा रहत है। अब जब करवा चौथ है तो काव लेके दे दी, अपना तो झमकी थे उनका काव लेके दे दी। हैं, ला फोन मिला ली तनी, नहीं है कहीं की वह नहीं करती, हमार ख्याल नहीं करती हैं। अच्छा, आई गवा फोनवा, आई गवा फोनवा, नाम लिहन तो फोनवा आई गवा। तो काव कहा थी देखी। हेलो, हाँ, नमस्ते, नमस्ते। खुश रहा बेटा, परिवार बना रहा, पूत भतार बना रहा, घर दुआर बना रहा। और बहिनी का, कहाँ, कैसे याद कैली अपने भौजी का? अच्छा, कुछ ना, ये कारोबार करत हैं। हाँ भैया, ठीक है। अरे बहिनी, ऐसा है, दुकान दौरी चलते ही नहीं है, कौनो चीज नहीं है, कुछ नहीं है, हम कुछ नहीं है। वह कहा तो अपना दुकान दौरी कुछ चलता नहीं है, कहाँ कौन चीज ले आई? हाँ, नाहीं बहिनी, ना अपनन ताय लाए, ना तोहरन ताय लाए। अब की बहिनी कुछ भेजवाए ना पइबे हम। जानी, नाहीं अब की ना भेजवाए पइबे। हम अपने ताय ना लेने, झूठ नाहीं बोलित है। हाँ, कुछ ना लेन। अब मूड़े पे देखत हू करवा चौथ आइ गवा, उधर दिवाली आइ गवा है, जानी? लड़का बच्चा का झूले पैसा कौड़ी अलग लागत है। कुछ ना ले पाए ना, जान जो ऐसा बहुत टुन्ने पुन्ने रहत है दोनों परानी में। हाँ, सब दोनों प्राणी टुन्ने पुन्ने रहत है। का करी, समझ नहीं आवत है, जाने कुछ हम न मांगे, न कुछ, न कुछ। अब हम बताओ का करी? अब जौन कम बेसी तनी मनी पड़े, तौन तो मने लेबे, कहबे करे, कैसे कहा जाई? बताओ, टोला पड़ोसी कहा जाई है? हैं? हाँ बहिनी, ठीक बा, रखा बहिनी, रखा। खुश रहो। रोम रोम भाइयों। देखियो, जैसे तनी हाल चाल बताएं कि हाँ, हम ना कुछ दे ले पइबे, तैसे रखी थे। अब कहे हुए कि हाँ, बहन बेटा कंठा गढ़ायन है, पायल गढ़ायन है, बिछिया गढ़ायन है, तब बतियाती। अच्छा, कुछ लेबे ना कि भौजी कंगाल है, ननद का है, पूछी है कि हाँ, भौजी, हम दे दी। सब ऐसे दुनिया ही। तुरंत रखे थे भौजी, काम बात है, जाओ करो, ये के फालतू बैठा रहा। A few moments later. अपना का रोई धोई, भतरा को मत कर, भवाली हाल। सबर करो।